बाबा, तू आइके हमका फँसाई दिहा। अरे बाबा, एको सार हरियन भाग गया। बुला, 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 बुला। No, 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 no. अरे, कल लुकवा सारे हम हाथ दे दिए। भाइयों, बहनों, हम कहो चेला। हाँ गुरु। बंगाल से अपने सन चला आए। हाँ। जादू ये देखावे। हाँ। लेकिन गाँव वाँव देखात नाहीं ना, चारों ओर ये रोडे रोड भाई, सहारा का? हे गुरुजी। गुरुजी ना, गुरुजी का? अरे उहे गुरुजी। हाँ। ये ऐसे खेतवा मेड़े डाँड़े अपने सब चली जाए। अरे जौने कोई चाप मनई बना दे अगर सर्रतिया फूँक दिया तो। अरे का राक्षस बने वाला है? अच्छा। हे गुरुजी, हाँ। कौनो गाना मारे चलते हैं। अच्छा, गाना? हाँ, अच्छा, अच्छा, गुरुजी। ठीक है, ठीक है, सुनो, हाँ। ले सुनो। अरे बड़ा गुण बाटे चरनिया में तोहरे, हे चरनिया में तोहरे, चरनिया में तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया में तोहरे। वाह गुरुजी, वाह। यार, तू गुरुजी का, गोरुजी का बा? अरे गुरुजी, चामे के जीभ लामे चली जात, काव करी? तू तनी का कड़ी मार दे। हम? हम गुरुजी, अगर, हे गुरुजी, हाँ? हमरे कड़ी ना आवत, लेकिन एक ठी बात कहे चाहत है। कहा? गुरुजी, हम हई तोहार चेला। हाँ। लई चला हमका तेला। कहो चेला, तो पगलाई गया है का तू? अरे गुरुजी, हाँ। हम हई तोहार चेला। हाँ, चेला तो है। हमका कहूँ पेला। यार, चेला तू गन्ना देख लिया यार। हाँ, बता यार, तू चेला गन्ना देख लिया तो मूड ना खराब करा। हम ई गलत काम ना करब, सीधे चला पहले। अरे गुरुजी, तू गुरु है यार, राजू गुरु के न्याय रहा। हाँ, चेला है तू, लेकिन तू गन्ना देखे है, तो हम गलत नहीं ना करब कि ले ये पेल लेती को। चलो पहले सीधे। हमार मन कहत रहा उहे गन्नवा पेले का, खैंचो, खैंचो। तो चूहे का? हाँ। ए यार, चेला जाने का था, पेला यार, एकदम हाँ, थोड़ा मामला टाइट हो गया। चला। गुरुजी, हे गुरुजी। हाँ? गाँव वा उहे देखात बा। लमकनी पुरवाटे का? हाँ, गोरी गउँवा में नकिया कटाई लिहलू। ओ, हाँ, चला। चला गुरुजी। No, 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 no. अरे गुरुजी। हाँ। एक आध तराना और मार देते हैं। पहले तू कौन तराना मारा तो हम मारी। हम? हाँ। गुरुजी, अब हम तराना मारत, हमें मरबो करबे। सही से ना गौबे मारा है ये। अच्छा गुरु, सुर भर दी। एकदम मन से। अरे। ई कौन सुर हटे? अरे गुरुजी भाई, तू तो चापत चलता है, हमें रहिया भरे में। अरे, ई कौन गाना हटे? अरे, गनवा के सुर उहे मिलावत है। अच्छा, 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 चला, हाँ। ठीक, चला, चला, चला। अच्छा गुरु, एक ठे बुझनी बुझाई। बुझावा। तू गुरु बना है या तो? हाँ, हाँ। गुरु गुरुआइन, 90 चेला, हाँ। तीन पूड़ी कैसी खाई है? 90 90 आई? गुरु गुरुआइन, 90 चेला, तीनों जने ताई तीन पूड़ी बनी बा। हाँ। गुरु गुरुआइन 90 चेला। अब गुरु गुरुआइन खा लिए 90। चेलवे 90 ठे, तीन पूड़ी कैसे खइहैं? खैर, तू खाई ले, छोड़ रहा था। ये सब ना है गुरुजी, एक जवाब हमें दे के चला। यार, चेला तू हमें बझाई दिहा। बझाए ना है गुरुजी। हाँ। तू खुदे बझा हा। यार, हमका कुछ सिखावा। चला, ठीक है, चला, कहूँ जब ये दिखा तो सिखाइए ना। चला गुरुजी। हाँ, चला। गुरुजी। यार, तू सही बोला, गुरुजी कहा। अरे, वो है गुरुजी। हाँ, चला। गुरु, देखी, गाना याद आई क्या? सुनाओ। अरे, गुरु चरणों की करूं वंदना, गुरु को शीश झुकाऊं, हमें क्या हो गया है। अरे सारे चेलवा। क्या गुरुजी? तो गोड़वा यहाँ पर रखा थे। हाँ? अब तो गाना गावत है मेरे ऊपर के, हैं? अरे गुरुजी, हम कुछ ना जाने तो हम यही जाब ना। अरे गुरुजी, उठावा राजू। का हो गया कहिया? अरे गुरुजी, हमरे यही चक्कर आ गया। का सारे का बताई, नाको तैका लेके हुए दाए ने, उठ। तू तो घर्रावा था हम। उठ, उठ, उठ भाई, उठ। अरे गुरुजी। उठ। का पकावे लिए रे? अरे गुरुजी, पेटवा में हमरे जैसे ना आग बरत गया। बुताई दी का पानी, पानी नहीं का? अरे गुरुजी, हमें कुछ मुँह में जाए तबे। अरे गुरुजी। ससुर खा, इनका भूखा ही गया भाई, कमाई धमाई एको रुपया ना भाई। अबही वह हुआ सुल्तानपुर से उतरे बंगाल से आवत है, अबही कौनो गाँव पहुँचे ना तोहरे भूख लाग गए। अरे का खेते खेताही तोहार लठिया खाई ली, हाँ? तोहरे भूख लाग बा, भूत लाग बा? भूख लाग गया। अब भूत लाग बा, झराई दी केहू से? भूख लाग गया गुरुजी। चल ठीक है, पहले चल कहूँ मांगी तो बताई। चला गुरुजी, आवा। चल, तो सर। अरे गुरुजी। हाँ। अरे गुरुजी, वह गाँव आई बा। यार, तो पहले आपन जबान जौन बाटे, ओका अंदर कर। ई का बा? गुरुजी कहा कर, गुरुजी। तो गोरू जी कहा थे। गुरुजी। हाँ। कौनो तराना मार देते, वह गाँव देखात बा। हाँ, लागत बा गाँव है। अरे, एक हम लैली तो। अच्छा, अच्छा, ना, एक ना जना बा, कहूँ गिर पर। अरे, जब एक बोझा एक गदहा के लादे है, तो खियौ लिहे रही हो हम। अरे ना, एखन दे ना, गिर पर हमका तनी काम देखात है। चल जाए। अच्छा, अच्छा। हाँ। तो कौन गनवा गाई? कौनो गाय देखी गुरुजी। गनवा पर लेकिन बड़ा गाँव हो तो कुछ ठिकाई जाए। अरे गुरु, जितना बड़वार गाँव बा ना, हाँ, हाँ। हमहू तू वहीं हेराई गया कोई। अरे सारे हेराई जाबे, फिर कैसे निकला कोई? जदुइया से। हाँ, लेकिन जदुई से की। हाँ। अगर कहूँ पे जादू ना काम करी समझ पे, तब का होई? तो गाँव वाले मार डरिहैं। अरे ये सारे पियल के मनई बनाई दी हमें तहें। पियल के मनई न बनाई, पियल के मुँहना बानर कइ देइहैं। हाँ यार, मुँह तो बानर कइ देइहैं, कहूँ कौनो बनाई दिए अब छगड़ी मुर्गा और ना मनई बनाए पाई, तब का होई? तब तुमका वे गदहा बनइहैं, मार मार। खैर ठीक है, जदुइया उतना तो जानबे करी थी, बंगाल के रहे वाला ही, कौनो मस्ती थोड़ो। तो गुरु जी ठीक गाना सुनावा। अरे बड़ा गुण बाटे चरनिया में तोहरे, ए चरनिया में तोहरे, चरनिया में तोहरे, बड़ा गुण बाटे चरनिया में तोहरे। कहो चेलवा। हाँ, गोरू। तनी, नहीं, फिर गोरू कहे? अरे गोरू, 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 गोरू। तनी कौनो भजनिया उजनिया मार दे हमरो, ता गानी सिखाए तई का काहे ताई? सिखाए थया गुरुजी। हाँ। देखी गुरुजी, तुहिन वरता तोहरे मुँह से बड़ा नीक लागत है। अरे हम तो मारे, लेकिन तहूँ आज सुना दे बढ़िया, तन मन में आग लग जाए हमरी। आग लाग जाए गुरुजी। हाँ। लेकिन मारे ना। नहीं मारे ना, लेकिन मारिए ना। ओए। का सारे जब कही चीज का बताई का भड़बड़ भड़बड़ करत काली का हमें। चल रानी गाना सुनाते, चल पहले। भाई गुरु हम सुनाई, हमरे गाना आवत बा अब गुरु। हाँ, हाँ, सुना, सुना, सुना। आओ गुरु कर पीना शुरू, आओ गुरु कर पीना शुरू। करे एको रुपया कमाई ना भाई, अ तो पिया जुगाड़ पहले लगा ले। गुरु जी का करी, न खनवे खाऊबे, न दरुइये पियोबे, हम जात है, चला जाबे। अरे नहीं, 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 पियो, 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 चल, चल, चल। चला फिर। आए के काम। अरे दुअरवा आई गन तो। आई यही गाँव नहीं आमी। अलख निरंजन, जय हो गुरु गोरखनाथ की जय हो। आ गया दुआर पे जोगी बाबा, बच्चा भिक्षाम दे, बच्चा भिक्षाम दे। जय गुरु घंटोल की, जय गुरु घंटोल की, जय गुरु घंटोल का की। सार गन पगलया का? तब का कही जा गुरु जी? अरे गनवा वनवा बजाओ तो घंटोल घंटोल का बाटे? ले बता, बजा जल्दी से। घंटोल घंटोल करे आए यहाँ। हम कहते जय हो गुरु गोरखनाथ की, ये घंटोल घंटोल। चल बजाओ जल्दी से। हाँ। आ गया मदारी वाला जादूगर। ए, आ गया जोगी, आ गया। करे बबुआ। का चेलवा? अरे तो जोगी है कि जादूगर है? अरे शुभ शुभ बोल, शुभ शुभ। पैसा लूटे का, खाए का बास है। चल। अच्छा। हाँ, अब हिम्मत आई दिखाई जी दुआरी। बाबा। हाँ। अब एक काम करा। हाँ। एका यह धरी। हाँ, हाँ। एका यह धरी। हाँ। हाँ, एका हमका दे तो गोली लग जाए। कहाँ यह बाटे तू? ए, पेल दिया गंडा यार, चेला तू कहाँ रही? बैठ, बैठ, बैठ। हम बना ले, बैठ, बैठ। हाँ, खड़ा हो। हाँ, खड़ा हो जा। ते कहाँ घूमा रे पीछे पीछे हमरे? हम कहें कि जब भूतो हमरे लगे ना आई। ये एकदम बेकार है, मनी है कहाँ पे? बड़ी लगी। अरे मदारी आई है, चली दोस्तों को बुलाई। Oh, no. ए भाई, ए भाई, मदारी आई बा। मदारी आई बा? चलो देखिए, मदारी आई बा। चल, चल। चल। चल देख के आई तो। दुअरो जोगी बाबा आई गए हैं का? चली देखी तो। कबे चेलवा? हाँ बाबैया। डायलॉग को सही मारे? बहुत सही डायलॉग मारे हैं, इतना सही मारे हैं। हमारे लड़के बच्चे दुखी रही हैं, ऐसे भागिन जाए। हम ना कहे। अरे दुल्हन है, दुल्हन, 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 सुन, बतिया समझा मार, मतलब सुखी रही है, खुशी रही है, आबाद रही है, अच्छा अच्छा तरक्की करी है ना। पुलिस अधिकारी होइ जाई है। डीएम बनी, डीएम बनी है। कलेक्टर बनी है। फौजी बनी है, हाँ। सब कलेक्टर है। पुलिस बनी है। हे बैठ, बैठ, चलो इधर बैठ। भाई मलकिन बस। बैठ यहाँ, बैठ यहाँ, बैठ। No, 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 no. हाँ। कहो चेला? हाँ? अरे का पौआ लाया आवा जाए कि कुछ दिखाओ। बैठ चेलवा सही बैठ। अरे बाबा। हाँ। भैया लाया एक दिया इधर जरन का। का हो गया? तोहार मुँह जैसे लावल लागत बा। ए, बताई, एकदम इतना देर हमरे साथे बकात बा, रावण लागत बा ई। हम रावण ही करे? अरे उहे, उहे। हम रावण ही? वैसे लागत बा तिलकवा है, ई मोछिया टर्रान गया। एकदम भाई। सही बैठ, सही बैठ, सही बैठ। हाँ, सही बैठ। हाँ बाबा। अब ई पहले बताओ, शुभ शुभ बोल के का दिखाए ये, तनी दू पैसा के धंधो होई ना, समझो, पियहू बा ससुर। हे बाबा। हाँ। विशाल लौंडा गाँव का आई जाए देखे वाले ना। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ। आ जाओ, आ जाओ, फटाफट आ जाओ, जादू वाले, जादू वाले, फटाफट आ जाओ, आ गए द्वार पे जोगी बाबा। आ जाओ फटाफट, बंगाली सांप दिखाने वाले, अजगर दिखाने वाले, बिसुइया दिखाने वाले, आ जाओ, आ जाओ, आ जाओ, सांप को दिखाने वाले, गिरगिटिया दिखाने वाले आ गए हैं। बाबा जी की जय। ए बाबा, हाँ। कुकुरा के ना कहा? कुकुरा? हाँ। कुकुर उकुर ना दिखा पाई भाई हम। ए बाबा, हमार अगर बतिया मान लेते। हाँ, बताओ। एक लड़के के मुर्गा बनाई देते। हाँ, मुर्गा? हाँ। अच्छा, तू मुर्गा बना दी, खाए ले तो? एक लड़के के मुर्गा बनाई दे, ठीक दारू बनाई दे। कितना होशियार ससुरा, मुर्गा बना दे, बने खाई लिए और दारू बना दे, पी लिए। और जेकरे घरे रहे तो पेल का मड़ई बना दिया हमका। सही बैठ, इज्जत से। पहले कोई बोले डाउट ना है यार। एक आध भजन गावा अब्बे ऐसे। कवन भजन गाई यार, पहले कोनो आवे तब तो। हम तो भजनिया जानित बाबा। गाओ, गाओ। गाई? कहो चेलवा। हाँ? कौनो मेरा दिखाते ना है, पता लागत भूले ढोंगी। पक्का ढोंगी है, पक्का चोर है। स्लो, स्लो बोल। ना बाबा, दुल्हन आए, मार घुमाओ के। Slow, slow. एकदम चूतिया यार, एकदम बात चलवा। ए बाबा, चूतिया बनया ना। चूतिया चार काल हो, हमरे दूजी बा। वाह, आजा, वाह, आजा। हाँ, बच्चा। बच्चा, आजा, आजा, आजा। आजा, बच्चा, बैठा, बैठा, बैठा। हाँ, बैठा, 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 बैठा। हाँ, तुमका दिखाई। देखिए ना। ये मुर्गा बनाई दी का? ये का? ये का सारी मुर्गा बनाई दो। खा, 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 खाई लेंगे। ठीक है। कुछ पैसा वैसा दक्षिणा दक्षिणा लाया? अरे तो मोबाइल का हो यार तू? 11 रुपया लावा, 11 रुपया। जा, जा, अपने मत लावा, जा। जा, अपने मत, जल्दी जा। कहो, हाँ बाबा। चेला? हाँ। उ गाय 11 रुपया कहे लावे को, लाइस ना वही का बात है? हम तो सोचा था 21 रुपया लावे, 22 रुपया लावे। ओ, अच्छा, 21-22 ले आओ तो ज्यादा ठीक रहा ना? हाँ। अच्छा, अच्छा, अच्छा। चलो, आ जाओ, मदारी खेल शुरू हो गया है। आ जाओ, आ जाओ, आ जाओ, आ गया है नाग बाबा दिखाने वाला, अजगर दिखाने वाला, कीड़ा दिखाने वाला, गिरगिट दिखाने वाला, बाबा! अरे। क्यों रे? करे, ये पहले बताओ, तू मेरी झोली में का कर रहे? भैया, घर से लेके आओ थे बाबा, अब निकाले ना है, 20 रुपये लेके आओ थे। कहो चेला, हाँ? ये 20 रुपया लेके बा, हमारी झोलिया में कितना ले आए भाई? बाबा, तोहरे झोली में कहूँ पाइन न रहत, कहाँ रही, यही क्या? हाँ, रही सही है, ले, ले, ले। अब बाबा ला, ले ले। हाँ, दिखाओ जल्दी। जय हो, जय हो जादू। ये का सुना रखा था, हम रखी। हम रखी? अरे तो हम रखी ना। अरे हम ही के रखे नहीं, हम रखे ठीक रहे। का हमें कुछ चला जाए? आओ कालू भाई, तू पी ले बताओ। अरे बाबा। या देखा, देखा, जादू वाले आए कि एकदम मदारी देखा, देखा वाले। बैठा, बैठा, यहाँ बाबा। बैठा, बैठा, बैठा। तू आ जा। वह कहाँ चोरन की नहीं जाता है, हरियन बैठे, हरियन बैठे। ए, हियाँ बैठा, हियाँ, हाँ। हियाँ। मैं एका देता, मैं बैठबे राजू। ये रे यार, ये हमार जादू है, एका थोड़े नहीं ले सकते। ए बाबा। हाँ बच्चा। इनका मुर्गा बनाई दे। हाँ। इनका। हाँ, बच्चा। ठीक है, मुर्गा तो बनाए दे, हाँ। लेकिन कुछ दिमाग से रहा, खाए नहीं लिया हमारे को का? नाही बाबा, हम भगत होइ गया है अब। अच्छा, अच्छा, भगत होइ गया? हाँ। कहीं जाते हैं? अरे यार, कई साल होइ गया भगत भाई हमका। तनी कंठिया देखी तोहार। कंठिया? हाँ। कंठिया बाबा वही घरा भुलाई गए। ए, ये तू कहाँ बताई? कौन भरोसा मुर्गा उर्गा ना बनल? ले। खाए ले बना तो। अरे नाही राजू, खाम ला, आवा ये बैठा। ए बाबा, ए जूता निकाल बाबा। पहले, जूता निकाल बैठा। ए, यस, यस, यस बैठा। यस बैठो। ए बाबा, ए बाबा, मकान का रेंगत बाटा है। अरे, अरे, ये ना। ऐसा छोया हुआ है ना, ये मैं रखे, ये अजगर फेंटा रहा। अरे, अरे, भाग। कुछ होए ना, बैठा। चप्पल निकाल, बैठा। का बताई चेला यार, ये रख दे यार, जूता उल्टा ये, हमें लागे यार पूरे खवैया है। ए बाबा, हाँ। तोहार जो सहूर बा ना, हाँ। कहियो जूता मिले, कहियो चप्पल मिले। हटावा यार, रखा। ऐसे अगर करबा ना, तो हमारा मंत्र काम न करे, पिंजाल पे मुर्गा बन जाबे। चप्पल। तो चप्पल निकाले अपन। कलाकारी देखवा अपन तो। निकाल रे, याद है। हाँ, ठीक है, यहाँ बैठा, यहाँ से कह रहे हैं, बुलाओ। चल, बता इनका। हाँ, हाँ, ऐसे बैठा। कैसे? हाँ। जी, चल, बताओ हमका। ए, ए, ऐसे। अरे, वो सुनाए। हाँ। अकड़ी मारल, जिसे कह रहे हैं। ये काहे ना बतावत ना है, जान देते का? यस। अब ये देख ले, हमका मारता, हम तो इनका कीड़ा बना दे, घूमिए नहीं जंगल में। कीड़ा बन जाबी। यस, नहीं बाबा, कीड़ा ना बना। हाँ, चुप बैठ। यस, बैठ। हाँ, यस। बाबा, हाँ। हाँ, तू ऐसे बैठा हो। बैठा। अकल से बैठे ना, कीड़ा बना दे, घूमबे। ओढ़ावा चद्दरिया इनके सबका बनाई जाए। का बनाई? एका सारे के मुर्गा बनाई दे, ओका सारे के बियर। जुगाड़ भैया। का करी? आ गए मदारी, मदारी, मदारी। अरे, कहाँ पहले? मदारी आ गए, मदारी आ गए। तो ऐसे, ऐसे कर, ऐसे। ऐसे कर, बच्चा। हाँ, बच्चा। हाँ, ऐसे, अरे, ऐसे कर, ऐसे। यो, यो, यो। वो, बाबा, अब हाँ बाबा, बाबा, ओका ओढ़ावा तो। ले पकड़ जल्दी, ओढ़ावा का। ओढ़ावा, ओढ़ावा, हम मंतरवा, एक, एक, एक तो ओढ़ाए नहीं। अरे पहले का बनावा दे राजू। पहले ए बाबा, ए बाबा। तो बैठ चुपचाप। दोनों के इकट्ठे बना मुर्गा। अरे नहीं। करैला ज्यादा लागत बा। हाँ। दे भाई, मुन्ना बा, दे पहले। मुन्ना बा, मुन्ना बा। भाइयों, बहनों, सब लोग अपना अपना हाथ खोल रखना, नहीं तो हमारा वो जमूरा जो है, ये मुर्गा नहीं बन पाएगा। ए, क्लीम, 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 स्वाहा, मुर्गा बना दूँ इसको कि नहीं बनाऊँ? यार, चला है तू? का बाबा? दिमाग हमारा खराब करया। चुपचाप बैठ जाइए, चुपचाप बैठ जाइए, राती आराम से, हाँ। नमक लगा टिनटिना हुआ था। भाइयों, बहनों, सब लोग अपना अपना हाथ खोल के रखना, सब लोग, ठीक है? नहीं तो इसको बना देंगे मुर्गा, ये दोबारा मुर्गा नहीं बन पाएगा, मनई नहीं बन पाए। क्यों रे? दोबारा ये मनई नहीं बन पाएगा। हाँ। यस ना कहा ना सुनने, मनई नहीं बन पाए, टूट के भाग जाए, खिलौन देख पाए। सही कहा था यार, लेकिन एक मंत्र मार दिया, होश ना, ना कुछ नहीं। होश नहीं ना? हाँ। तो भाइयों बहनों, मैं चल रहा हूँ मुर्गा बनाने इनको, तो आप लोग हाथ खोल के रखना, गोड़ छटका के रखना, ताकि ये मुर्गा बन जाए, ताकि एम क्लीम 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 स्वाहा। यार, तू मुर्गा बना देबे, क्या बना देबे? देसी बनाया, देसी मुर्गा। अच्छा, अच्छा, क्या हाइब्रिड बना दी? नहीं, देसी खाए में बड़ा नीक लागत बा। अच्छा, अच्छा। ब्रायलर वाला। तो चुप रहो। एम क्लीम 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 स्वाहा, एम चामुंडा, एम क्लीम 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 स्वाहा, एम स्वाहा, क्लीम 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 क्लीम। भाइयों बहनों, इसको मुर्गा बनाने वाला है, एम स्वाहा। तो भाइयों बहनों, अपना हाथ खोल के गोड़ छटका के रखना। अरे हमारा बाबा, हाँ। मुर्गा छटपटात बा। हाँ, पकड़ो, एक मिनट। खोलो तो। भाइयों बहनों, ये हमारा जमूरा जो है, मुर्गा बन चुका है। आप लोग फटाफट इसे देखना, ठीक है, कहीं जाना मत। इसको मैं बुर्गी बना के दिखाता हूँ। चलो, ये क्लीम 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 स्वाहा। बाबा, पंजा मार। हाँ, मुर्गा बन गया। या। बाबा। बड़ा फटफटात बा ई। नया लौंडा या फटफटाए है ये। अच्छा, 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 अच्छा। बाबा। अच्छा, ये बताओ, एका खाबे का मनई बनाई दी। ए बाबा। हाँ। बाबा हो। हाँ। ई जैसे मनइया करिया करिया रहा, हाँ। वैसे करिया करिया मुर्गो बन गई भाई तो। तो हम का कहे? अरे करिया तो करिया तो बने। चला। बाबा, लालच लागत गया हमरे। हाँ, लालच लागे तो खा रहा है का? अभी का मनई बनाओ काम का। हे बाबा, हाँ? वही झोली में कहते धइली। ना, ना, ना। ये पहले बताइए कैसे करिया होई बा? अब मनइया करिया रहा। हाँ, ये बात तो सही कहा था, लेकिन तो होई जुगाड़। हाँ? ये का भाई मनई बनाओ, बकलाओ हमें जा। हे बाबा, नाही। अरे मार को भी का, का? धर ये मुर्गे। हे बाबा, हमरे राई तब करिया खाए ताई। धर, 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 धर। बाबा। हाँ, एक फिर अच्छा रख। इधर बैठो जमुरे। चलिए भाइयों बहनों, अब इनको बनाने वाले हैं हम बोतल का बियर, और इसको पीना नहीं है लेकिन। चलो बैठो। तो भाइयों बहनों, हमारा एक जमूरा जो था, ये मुर्गा बन चुका है। अब इसको बनाने वाले हैं बोतल का बियर। बोतल का बियर बनने वाला है। चलो मुंडो, नीचे करो मुंडे। हे बाबा, हाँ? वो बट बाउजर बनाया। अच्छा, अच्छा, पिए नहीं लगेगा? ना तो का बनाई दे? कौन? टबरेजवा। अच्छा, अच्छा, टबरेजवा बना दी का? दोबारा बन पाए कि ना? हाँ, बन जाएगा तू, टेंशन मत लीजिए आप। बंगाल का जादू करवा रहा हूँ। चलो। बाबा। हाँ? जल्दी करते, हमरे अब जान ले का मुजोरे के मन कहत बा। अरे रुक जा। Oh, no, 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 no. चलिए भाइयों बहनों, आप लोग जादू देखने अगर आए हैं तो जादू आराम से देखिएगा। ये हमारा तो भाइयों एवं कसाइयों, भौजी एवं भौजाइयों। करे साथ कसाई है का? चुप रहो। भाइयों बहनों, आ जाइए। तो देख रहे हैं आप लोग जादूगर, जैसे कि एक हमारा जमूरा जो था वो मुर्गा बन चुका था। ये है मुर्गा। बहनों, चलते हैं, ज्यादा देर की इंतजार नहीं करेंगे हम लोग। इसको बनाते हैं बोतल का बियर। ये बोतल है बाबा, केन बनाया, केन। अच्छा, ठीक है। हाँ। ओम क्लीम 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 स्वाहा, ओम चामुंडा क्लीम क्लीम स्वाहा, स्वाहा, क्लीम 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 स्वाहा। बनने वाला है हमारा जमूरा। ओम, ओम क्लीम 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 स्वाहा। काली के कलकत्ते वाली आ गया, बंगाली वाला बना देगा इसको जमूरा का बियर। तो भाइयों बहनों, जैसे हमारा जमूरा जो है बोतल का बियर बन चुका है। बाबा, हाँ। बहुत ठंडी बा। ठंडी बा? हाँ। अच्छा, अच्छा, रुक जाओ। तो चलिए फटाफट आप लोग बैठे रहिएगा, इसे हम दिखाते हैं आप लोग को बियर कैसे है। देखिए भाइयों बहनों, बाबा, एका छुए नहीं दे तुमको हम। अरे वो कम नहीं बना, वो मिल गया। और मिल गया। वो क्या दे रहे? तो भाइयों बहनों, आप लोग देख सकते हैं, नजर के सामने से दुर्घटना मत कीजिएगा। आप लोग देख सकते हैं, ये असली है कि नकली है, इसको कमेंट करके जरूर बताइएगा। भाई, अरे, ये हमारा मुर्गा है। हमरे देख लिया, करियो बनावा, करियो मुर्गो बना भाई, देखा। तो चुप रहो। अरे का, इसको मनई बनाना है। तो भाइयों बहनों, ज्यादा देर की इंतजार नहीं करते हम, अब इसको बनाने वाले हैं मनई। चला। हाँ। इसको बोलो तो मनई बना दूं। बाबा। हाँ। मनई बनाई है, हम पियब का? अरे मनई तो बनाना पड़ेगा। हे बाबा। हाँ। ई मुर्गवा सारे कहते लेके भाग चली और बियरवा। इसको बोलो तो मनाई बना दूँ। जमादारी वाले। हाँ। लेकिन हमार दो ठे गदहा कन देखे है। का रे चेलवा सारे। हैं? वो इन्हीं की दो लड़की बना रही हूँ, जो तो मुर्गो लेके बैठे बनाई के। बताओ नहीं सारी। हम ना देखे ना है। नहीं, हम लोग नहीं देखे, हम लोग बाजारी वाले हैं। अगर जान जइहें तो जान लिया अपनी। ए बाबा। हाँ। अगर जान जइहें ना, हाँ, तोहार पिठिया गाटर होइ जाए। हमहू यहीं बैठ के देखब मदारी, अब हमार गदहरा यहीं है और देखिहैं। हमहू यहीं बैठब, यहीं छीलब ना। अब का करिए, बताओ जल्दी से। बैठब, दरिया के। यही तुम्हारा कहने का मनई बनाई दी कि नहीं? काव खाब हम? अरे, का बताई, इसीलिए हम बोले कि का जमूरे इसको मना दो मनई। यहू के न मिले, अरे, ई सार बबुआ काव करे बाबा बा? का बताई, इसको रखो। चलो बच्चा, तुम जाओ घर पे, तुम्हारे लड़के भी जाओगे ना, हम मंत्र मार के बुला लेंगे, जाओ। एक जाओ। लाइन, थोड़ चौरे ले है तू घरा से। हाँ, जाइए, थोड़ा इतना चावल का दाल, नमक लेके आइए, तुम्हारे लड़का ऑफिस चलाएंगे। देख ले है ना, हम जाए ना सके। अरे दुलहिन, अपन लड़का मोहित हऊ कि यहाँ जादू बाजू देखबू, बताओ हमका पहले। नहीं, हम अपन गदहरा मोहित हई, हम जात हई, लेकिन हमरा गदहरा ना जइहे ना, तो बता दिए। आ जइहे, यहीं बैठाए रहा, पारा। यहीं बैठाए रहा, जाए ना देबा कहूँ। और तू जाए के चाउर लेके आवा, आलू वालू ले आओ, जा। हाँ। जा बस, जा। बता दिया, तोहार अम्मी बलावत रहे। हाँ, हाँ, जा, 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 जा। एक ही करिया क बा, एक ही गोरहर के। पूरे सारे वो नहीं रंग मिला। क्यों रे? करिया क बा? हाँ। अरे, जैसे हे हमार मुर्गिया बा, ऐसे तो नहीं ना? हाँ, हाँ, एकदम ऐसे बा। चला, सारे ये वही बनाया तो रही ना वैसे ना। ये रोवा का अगर लड़किया देखा, वो का सारी जबरदस्ती यहीं बैठाए रहा तू जा। हाँ। एक ही गोरहर का, गोरहर का बा। गोरहर का? हमरे की नाय बा का? तोहरा सुंदर बा। अच्छा। जाइए, आप लेके आइए, जाइए। जा थोड़ चाउर लेके आओ। हाँ, हाँ, अगर जैसे आए वाए ना कहिए तो हर हाँ, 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 हाँ। यहीं बैठाए रहे, हाँ। जा ठीक बा, कह दे तेरे भौजी बुलाए आए। अरे तोरे अम्मा बुलाए आ, जा। बाबा लाठी लेबे? नहीं, नहीं, अरे इनकी अम्मा, मतलब उनके अम्मा बुलाए हैं। हाँ। जा, जा, जा। जा। अरे सारे बनाओ जल्दी से ना, थका जी। अरे बनाओ ना, अब मार क्या आवाज आवा, कोई दूनो नहीं। जा, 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 अरे बाबा, अरे, तो क्या करे, क्या कहीं, कहीं हम खाब। अरे, जा, हमें भूख लग जा, हमें का ना बनवे के। नहीं, अरे तो बनाओ रे, अरे मार देंगे यहाँ, हम कमाओ ना हम। बाबा तू आए हमका फंसाई दिया। अरे बाबा, ऐसा सार हमारी भाग जा, बुला, बुला, बुला। बाबा, बाबा, बाबा। No, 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 no. अरे कल लुकवा सारे हम हाथ देंगे। हाँ। भाइयों बहनों, हम इनको मनाते हैं मनई। ए, हम क्लीं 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 कलकत्ते वाली दुर्गा जी भवानी कलकत्ते जय हो, भगवान ज्ञान वीर बाबा की जय हो, मनई बन जा, जय हो। जय हो गुरु घंटोल की। जय हो। ये काली कलकत्ते वाली जय हो, भवानी अम्बे काली जय हो, विंध्याचल वाली जय हो, गोरखनाथ गोरख वाली मंदिर की जय हो। भगवान इनको मनई बना दीजिए, हमारा जादू मंत्र काम कीजिए। ये ओम क्लीं क्लीं स्वाहा। बाबा, चलो, मनई बन गया। ये तो बड़ा मोटवार बन गया। हाँ, बन गया, बन गया। दिखाओ, दिखाओ, उघार, उघार। अरे, भाग, सारे। बैठा, बैठा, बैठा। खेल में मजा आया? बहुत मजा आया। हाँ, ताली पीटो, ताली ठोको। देखे, कहीं ना बना दे भाई। हाँ। अब वक वक बना जल्दी, सारे ना, उतनी हुई है दूल्हन। हाँ, अपन लड़की आई है ना, वही सारे गाटर हो जा। हाँ, बाबा, बढ़ाओ तो, बढ़ाओ तो बाबा एका। देखिए भाइयों बहनों, एक जमूरे को मैंने मनई बना दिया, आप लोग देख सकते हैं। अब इनको मैं चल रहा हूँ मनई बनाने। या विंध्याचल के विंध्यवासिनी मैया की, काली कल की कलकत्ते वाली की, बंगाली आ गया जादू आपके क्षेत्र में, आप मनई बना दीजिए, आप इनको मनई बना दीजिए, दोबारा हम इनको नहीं बनाएंगे। ये ओम क्लीं क्लीं स्वाहा। जय हो काली की कलकत्ते वाली, जय हो विंध्याचल के विंध्यवासिनी माई की, जय हो स्वाहा। चलवा। हाँ। बना कि ना बनैया? बाबा, ये तो लाल मनई बन गया, बियरवा बने रहे, ठंडा रहा। हाँ। दिखाओ बाबा। बन गया, जय हो। देख लीजिए आप लोग। अरे सांप बा। कौन माँ? यही झोला में पकड़। हाँ, कैसे है? ये यार। मजा आया जादू में कि नहीं? देखिए दोस्तों, जमूरे को दोनों लोग को मैं मनई बना दिया। आप लोग जाइए फटाफट अपने घरे से दक्षिणा 11 रुपया, 12 रुपया, 13 रुपया लेके आप लोग आ जाइए फटाफट। हे बाबा, हैं? 70 रुपया के मंगा लेते। अरे 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 70 रुपये होगी। अरे शेर नहीं मैं चीता हूँ, 70 वाली पीता हूँ। हाँ, तू लोमड़ी है यार। दुल्हन। का भैया, हेरा थोड़ा बेटवा, हम थक गए दोनों जनी का। अरे दुल्हन, ये सब यही वजह लौटा रही नी। इनके दुल्हन हम बैठा रहे, इनके जाना चीन है कि तोरे भौजी, अरे तोरे अम्मा बुलाया है। जैसा हम लोग का मुर्गा बना दे, इनका बियर बना देना है। अरे मोरी माई रे, हम काव कही एका? बबुआ गए काम से। का हो, सारी बैठे रहो सब। हमारे बेटवा तो अरे कुछ लाई वाई दिया, तोरे बेटवा आ गए हम। अरे हमार डंडा दे जा। पहले एक चलवा के मार। बाबा का। अरे हम काम करेंगे जाओ ना है। अरे बाबा बचावा, बाबा बचावा। अरे, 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 जल्दी उधर। अरे बाबा मारो। अरे, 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 छोड़, अरे, छोड़, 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 अरे, भाग इसे, भाग। अरे बाबा। भाग उनके बारे में। भाग, भाग, भाग। भाग, भाग। अरे बताओ, हमरे बेटवा बतावा, मुर्गा बिया बनाइ दिए रहे, तो अब हाथ भरे जीभ रहा है। बतावा ले, आलू लाए, टमाटर लाए, और 50 रुपया ले रहे, हम कहे दइ दिए, बच्ची आ रहे हैं दुआरे। आवा तो ओका मार के ना मार डाल, तो भगवती काटो। अरे हमार सोना एक बेटवा, ओका मुर्गा या बियर बनाइ ले ना। बहुत मारे उनका डंडा लगी, बहुत मारे हैं। अरे बेटा, बहुत नीक की हमारे। टटिए ओके चलवा अलवा के हम झोलवा ले लीन है ओके। हाँ, हाँ, टटिए पिए, हाँ, ओके जादूगरिया वाला कुल चल के धइ ले सोए। हाँ, कुल उठा ले, लेके चल, चल। अरे, ये उठा ले जाके। अरे भैया, को झोलवा बहाए दो, इन सांप गोजर हो जादू वादू वाला। नहीं, स्वेटर बांध, स्वेटर दिखा दे। हाँ। एका हमहिन लगाए ली। हाँ, बेटवा लगाए ले, जाड़ा के महीना है ना। स्वेटरो सही में पहने लायक बा ई। हाँ, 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 उठा ले, चला, चल, चला, चला। चल।